ए दीदी, दीदी, ए दीदी, जीजा हो, जीजा, कहाँ गया हो? का रे, खिचड़िया उचड़िया ना लइ जाए का है? हाँ भैया। खिचड़िया उचड़िया। हाँ, लइ त जाए के रहन है। आवा ताप ल्या। अबे देखत है, आज कोहरा परा है, आज ना जाब। चला ठीक है, बैठिया है। चला जा, ना है तो वहीं फिर जा, भियान भियान करत रहत है। जा, चला जा आज। चला ठीक है, आज फिर जाते ही चला जाए। नहीं, डंडे डंडे ही मारब। ठीक है, ठीक है, फिर आज जाते हैं। हाँ, जा। फिर तू तापा, हम जाते हैं। हाँ, ठीक है। का हो भैया, गठरिया उठरिया यार बांधे यहाँ? अब इतना बांधे। जा बांधा यार, फिर जाई नहीं। चला, चला, रह फिर यही डंडे डंडे पीटब। अच्छा, चलत ही भाई। जा भाई, बक्सुआ में दो तीन गड्डी निकाल लिए पैसवा, ज्यादा ना निकाल्या। और जा, ठीक है। जा गेहूं भर ले। जा तू। रस्सिया कहाँ है? कहाँ थे बोरियो बांधे का? अरे तो का रस्सिया नहीं मिलती है? इनका जौन है ससुर का भागरा बना है, बोरी दइ देहेन, ई चौरो आधिन बोरी देहेन, आई नहीं चार बोरी दइ देहेन। लइ जात है खिचड़ी, यही ठंडी हम का बताई, इतना जड़ात है। चला बांध ली जल्दी जल्दी भाई, लावा चला जाई। चला बन जात है भाई। साइकिलिया का कहाँ धरे यहाँ भाई, करा साइकिलियो ना देखात है। पता ना छोटकऊ तो लइके ना आएगा। हाँ, कहो भाई करा, ए भाई करा। का बा चिल्लाता है भैकरा भैकरा? आ कहा तो साइकिलिया का होई जे देखात नाहीं ना यार? गो इनमें तोरे भैकरा लगते। साइकिलिया है तो पड़ी हो, जा देखता ना। का जानी कहाँ पड़ी है साइकिल वाइकिल, कुछ पता नाहीं ना। जात ही, अच्छा देख के आवत ही। ना। चला मिल गए भाई साइकिलिया। चला भाई, लाद ली, लेके जाई। जल्दी लाद। आओ भैया, हे, एक पकड़ लेते तो तनी के। ना का खात है? गोड़ों थोड़ा, ए भाई। जा भाई, जा, जा, तू बैठा रहा, हम लाद ले। बस, बस। हाँ, जात ही अब एक आध दू दिन रह ले, तब आउब। का कहा? एक आध दू दिन रह ले, तब आउब। जल्दी आ, गेहूं सींचे का है, पैसा वैसा नहीं ले। ठीक है, हम तो कहे दो चार दिन रह लेबै। दो चार दिन नहीं, गेहूं सींचे का है, ये झुरा का है। अच्छा, जा। जा जल्दी। चला, एक काम तो हो गया, रोज रोज याद में। लाओ भाई, मिट्टी उट्टी कैली भाई। भाई, कहाँ आई गए हो? अरे भाई, कुछ देखाते नहीं गए हो। अरे दीदी हो, कहाँ घर है, कहाँ आए? हाँ, कहाँ जानी, कहाँ लागत है हम लोग को? दीदी हो, कहाँ घर है, कहाँ आए हो? लागत है हम लोग को भूल गए, कहाँ हो? अरे दीदी हो, भूल गए भाई, भूल गए। अरे दीदी, रोडवा रे, रोडवा तो कहाँ है रे, देखात नाहीं है। साइकिल रे, रोडवा तो कहाँ है? बेटवा, ते कहाँ है? अरे दीदी, कहाँ है? हमरे भैया मरबो करिहैं यार। कहाँ जानी कहाँ बा? रोडवा, हे रोडवा, दीदी, हे दीदी, यार हमरे भैया यार, वहाँ बिगड़बो करिहैं, कहाँ जानी कहाँ करो रोडवा, हे रोडवा, हे दीदी, दीदी, हे दीदी, जीजा हो, जीजा, कहाँ गया हो? तोहार घर ना मिलत है भाई। यार, तोहार कलीना मिल गया हो, जीजा, जीजा। ए भाई, देखा था, चली पूछ ली यार। ए भैया, ए यार, हमरे जीजा घर का है। जीजा में कौन जीजा? अरे यार, नहीं, हमरे दीदी यार, दीदी के हमरे घर जाना था भैया। पहले कौनो कौनो बता तो। अरे, हमरे भैया मरबो करिहैं यार। कौनो कौनो बताओ। भैया यार, के गाड़ी बुढ़वा यार। खड़गीपुरवा गाँव का नाम बताता, ऐसे जाया सीधा, वहाँ हुई, ऐसे। यार भैया यार, रोडवा नहीं मिला। रोड है यार भैया। रोडवा ऐसे जाता सीधा, वो ऐसे मुड़ जात तो है दीदी गौनो निखारे सीधा। अच्छा भैया, ऐसे जात। ए, रोडवा। हेलो, एक मिनट, एक मिनट, देखी के फोन आवत है। हाँ भैया, हाँ। चला ठीक है, हाँ, नहीं बैठा है, ठीक है, जल्दी आवा दसाए, तोहू आवा लेकिन। हाँ भैया, हाँ, बस ठीक है, हम पहुँचते ही, चला, बस, तुरंत आ जाए। ठीक है। रोडवा, चला भैया, एक जने कम से कम मिलेन भाई, रोडवा तो बताई देन हो। रोडवा, चला भाई। चला भाई, कम से कम एक जने मिल गएन यार, बताए तो देन भाई। चलो भाई। आ सारे जल्दी फोनवा करी। तू आ भैया जल्दी से। हाँ, आइए, जल्दी चल, जल्दी चल, जल्दी चल सारे, छोड़े। अभी ऐसे जाते हैं। आ जाता है।